हम भी कहित है भइया बाबू लोग, गोहूँ के कटाई महिया देहिया एकदम दाईं उठत बाए। अब इहे जान जाओ आप सब, 2 दिन से लगातार हम दिन भर काटित है और रात भर गोहूँ दाईं जात बाए, लेकिन अबहियो भइया 4 बीघा खेत परा है, उहो कटवावे के बाटे। हे, सुनत है ललका के बप्पा? का हुए यार, अबहीं यह खेते से आइत है, तनकी के पीठ धरे नाई कि पहुँच गई सुनावे। सुनाओ, का सुनावे क है? रिसिहा न परो भाई, कहित है पता नाई काहे हमार मना बहुत घबरात बाय। चला जाते हो तनकी बिटिया के ससुररिया देख आवते हो, आए कुल ठीक ठाक है कि नाई, सझवे से पता नाई काहे वही का हुवस आवत बाय। तू झूठे परेशान ना हो ललका क अम्मा, अगर कौनो परेशानी वाली बात होत बिटिया फोन कइके बतइबे करत अपने सबका। तू तो जनबे करत है ओकर आदतिया केतनी नीक है, चाहे केतनो दुख तकलीफ परे लेकिन वो अपने मने कभो फोन न करे। हमार मन कहत है ललका के बप्पा कौनो बात जरूर है, महतारी के मन झूठ न बोले। चला जाओ भाई देख आओ। अच्छा ठीक है, लाओ दियो खाना पीना खाए ली, चला जाइत है, देखी तो जो भेजिहैं लिहे आइब, अपन दुइ चार 10 दिन रहें। जो तो एक दाईं कहे भेजिहैं तो ठीक है, नाहीं जबरदस्ती ना किहो, खुश रहें बच्ची हमरे, चाहे हियाँ रहें चाहे हुआँ रहें। अम्मा, ए अम्मा। कहो ललका क अम्मा, ई तो अपने बिटियो के बोलिया सुनात बा, कहाँ आई गए? अम्मा बप्पा, ए अम्मा बप्पा। का भय रे बच्ची, काहे रोत है? का होइ गए, सब ठीक तो है? कुछ नाहीं ठीक है रे अम्मा, सब बर्बाद होइ गए। इतना बढ़िया घर परिवार मिला रहा, इतना माने मोहाए वाला मर्द मिला रहा, सास मिली रही। अरे अम्मा, पता नाहीं केकर नजर लागी गए। अच्छा हियाँ आवा बिटिया, पहले बैठो तब बताओ का बात है। अब बताओ बच्ची, का भय, काहे रोत आए बाटियो? माई, हम तोरे लगा फोनवा कइके बताए नाहीं रहन, हमरे जेठान लोग हमें अपसगुनी कहा थी, पनौती कहा थी। अरे माई, आज यहू एक जने हमें पनौती मान लिहिन। ऊ काहे रे बिटिया, का होइ गए? अरे माई, तोरे दमाद का नौकरी छूट गए, हमरे छोटके जेठ के एक्सीडेंट होइ गए, घर मा कुल के जिम्मेदार सब हमही कहत हइन। हे माई, जेठान लोग के कहे माई के हमें घर से निकार दीन, कहिन आज के बाद कभो हमरे घरे देखाए ना परियो। अरे अम्मा, हमार दुनिया उजड़ गए, केतना खुश रहन अपने परिवार के साथे, सब खतम होइ गए रे अम्मा, सब खतम होइ गए। अच्छा चुप होइ जा बिटिया, तू रो ना हमार बच्चा, हम अब्बे दमाद बाबू के लगे फोन करित है, समझाइब उन्हें, ई सब खाली मन के भरम हुए, बाकी कुछ नहीं। कौनो फायदा नाहीं है बप्पा, वो नीक बेकार कुछ नाहीं सुना चाहत है। हमहू बहुत समझाए, लेकिन कहत है कि जब तक हमार तोहर बियाह नाहीं भय रहा, सब कुछ ठीक ठाक रहा, तोहरे अउते कुल शुरू होइ गए। का रे अम्मा, सही में हम पनौती हएन? नाहीं हमार बच्चा, जे तुहें पनौती कहे ते खुदे पनौती है। मने बताओ, जब से पैदा भई हमरे घर महिया कुल अछना बिछन होइ गए, आए वे घर भर तुहें पनौती बनाए दिहिन। अरे लक्ष्मी के अपमान किहिन है, भगवान एकर सजा उन्हें सबका जरूर दीहैं। हे माई, एहमिया ना बोलो, हम ओह घरा रही चाहे ना रही, लेकिन यह चाहित है हमार घर परिवार बना रहे, सब जने सुखी रहे। बताओ दादा, पढ़ा लिखा होई के उनके सबका यही मेर के अकिल बुद्धि है, आए? अब बच्ची तू चिंता ना किहो बिटिया, अबहीं तोहार महतारी बाप जियत है, हमरे सबके रहते तुहें कौनो कमी ना होए पाए। जाओ हमार बच्चा, हाथ गोड़ धोए लियो, आराम करो, भौजी तोहरे कहित है वहीं चाय नाश्ता पहुँचाए दीहैं। का भय बच्ची, नंदोई नाहीं आए तोहरे सथवा? अरे तू तो कहत रही एको मिनट तुहें अखिया से ओझल नाहीं होए देते। ऐ बताओ, यही घामे महिया बैग लेके हमेशा के लिए आँखी से ओझल कइ दिहिन। बिटिया हमार जैसे आए तोहर नाटक शुरू होइ गया दुलहिन। अरे अबहीं रिसिहा परा बाटे, नाहीं अकिल बुद्धि काम करत है। ऐ ठंडे दिमाग से सोचिहैं, अपने दौरा अइहैं, कै दिन के अपने परिवार से दूर रहे। मर्दा यही मेर होत है बच्ची, गलती अपना करिहैं, जिम्मेदार मेहरारू होइ जात ही। पिछले 5 सलिया से हमहू यह कुल झेलित बाए। और तू फिकर ना किहू बच्ची, जब तक तोहर मन कहे तब तक रहा, दुख के समय महिया अपन परिवार कामे ना आए तब के आए? तोहर भौजाई होई, दुश्मन ना होई। भौजी, हमें तो लाग चली आएन, तुहें बेकार न लागे। पगलान है वो बच्ची, इहो तोहार घर हुए, जब तक नाई कौनो हला भला होता है, आराम से रहा, हमें कौनो दिक्कत नाई है। चलो अपने कमरा में चल के आराम करो, हम चाय पानी लेके पहुँचित है। मारे साड़ी के पाए रही छोटकी भौजी, पूरा देखत ही हो अलमरिया बक्सवा कुल एकदम भरा है। भरा तो रहबे करे बच्ची, एक्कै साड़ी डाले गए रहा, वहू से खूब सामान मिला रहा, इन्हें गहना गुरिया खूब पाए बाटी। उन्हीं जाती हमार मर्द चोटान है, ले चलित है कुल बेच के वसूलब, छगन के बप्पा कहतो रहे बड़ा रुपया लाग है। लागे तो हइये भौजी, मने बताओ, इतना बड़ा एक्सीडेंट भय है, मामूली बात थोरो है। अरे, ई तो कहो कौनो नीक करम के रहूं, बची गए भैया। नाई जस आदमियो बतावत रहा, बचहिन भरे के नाई रहा। हमहू गहनवा ले लिए भौजी, बेच के तोहरे नंदोई के पैसवा दे दियब, जौने हमें आनी ले जाए। चलो, अब हाली हाली कुल धय उठाए लीन जाए बच्ची, केउ देखे न पावे। कहो बहिनी, तोहरे दुनो जनी हियाँ काव करती हो? आए कहित है देवर बबुआ घर छोड़े, ओकरे कमरा में ताला लगाए दीन करो, कौनो सामान यहाँ वहाँ ना होए पावे। और तू दुई जनी पता नहीं काव करती बाटी हो। अरे चुप रहती हो जिज्जी, चिल्लाओ ना, अम्मा ना जाने पावे। हम कहित है कि वह तो रोए गाए के चली गई है, से का हुए गहना गुरिया साड़ी कपड़ा। आए अबे पहर अपने सबके अधिकार है। अच्छा धई दियो सब सामान, जौन जहाँ से निकारे हो वैसे उठाए के धई दिया जाओ। तोहरे सब ना पता नहीं कितनी ललचही हो। मने ई बताओ, देवरनिया पनौती रही, ओकर सामानवा पनौती नाई बा का? पता कहियो लौट के अइबे करे। हैं, सब सामान अपन देखिए, ये कहिए कि देखो हमरे जाते मान सब जनी हमार सामानवा हड़प लिही। हाँ, मने बताओ, इहे कहिए कि देखो हमार सामानवा हड़पे के नाता सब जनी हमरे ऊपर इल्जाम लगाए के घरा छोड़वाए दियत गई। अब उन्हें हम यह घर मा कभो न हले दियब जीजी, छगन के बप्पा के जौन हाल भय है का बताई, तो कहो बच गए नाई, उन्हों का मारी डारित। अरे भौजी, हम कहित है छन मनाए ले बढ़िया बा, तुहुक जौन चाही ले लियो, कुल बड़ा बढ़िया बढ़िया सामान है, समझियो कि नाई? हमें कुछ नाई चाही बच्ची, केहू के सामाने बिना नाई मरी है ना। तोहरे दुनो जनी से इहे कहब, जौन सामान जहाँ से निकाले हो वहीं उठाई के धई दिया जाओ। चलो बच्ची, अबहीं चला जाए, बादिन कहियो फिर मौका देख के आवा जाए। ये मोटकनो बड़की नानी बनी है। हाँ भौजी, सही कहत बाटी, इनके तो उहे वाली हाल बा, न खाब न खाए दियब। दुलहिन, हम कहित है एक दाईं फोन कइके पूछतिउ छोटकी का अपने नैहरवे गए है कि कहूँ कुछ कह तो ना लिहे हुए। का कह लिहे हुइहैं, मने इतना दिन होत है ऐसे गए, अगर कौनो ऐसा बात होते उनके माई दादा के फोन ना आए होत है। लेकिन एक बात है अम्मा, तोहार छोटका समधिनो बड़ा मगरूर है। मने बताओ, बिटिया इनसे चली गए, नैहरे में बैठी है, लेकिन एको दाईं फोन नहीं आए। आन मने इहो छटपटात, फोन कइके पूछत का होइगे, काहे तोहरे सब ऐसे निकार दियत गए हो, लेकिन एक ना हजार ना, सब जने एकदम सनामन बैठा है। अरे तो दुलहिन हो, देखे जाए, अपनो सब तो वही मेरवा किहन है। तोर नंदिया अपन घरा छोड़ के आए है, बैठी बा, एको दाईं फोन कइके पूछा गए कि हाँ भैया, का भय, का बात होइगे, काहे हमरे बिटिया को भगाए दियत गए हो? पतोहिया तो कहो अपन अकेल जीव लेके गए बा, इनके तो दुइ ठो के दहरोए बाटे, उन्हन कुल वहीं छूट है, लेकिन तब्बो हमरे सब नाई पूछे गए। ई तो गलती महतारी बाप के हुए अम्मा, तू खुंथा ऐस बैठी बाटी, नाई पूछे गए कि हाँ लाओ फोन कइके अपने दमाद से पूछी का होइगे, तो हमरे सबके कौन गर्ज लाग बा, का करे पूछे जाई? अबे मान लियो कुछ मुँह से नीक बेकार निकल जाए, बादी महिया वो हमरे सबका बोलबू कि काहे तोरे सब फोन किहू रहा। गलती भय का भय बच्चा, ई कुल हम नाई जानित, लेकिन घरा चिक्कन होई गए रनिया, अछना बिछन होई गए, एहमे लागत है जैसे परिवार कुल कहूँ चला गए। भौजी, तनका चाय पियौतिउ, सगर दिन दौड़त दौड़त थकि गएन। का भय भैया, कहूँ कौनो बात बना कि नाई? नाई रे माई, केउ नौकरी दिए के नाई तैयार है। जे जानत है उतने बड़े कंपनी में काम करत रहन, कंपनिया बंद होई गए, सब कहत है कि एम्प्लॉई का नौकरी दिए भरे के नाई है, नाई पनौती लाग जाई। बताओ रे माई, दुनिया में कौनी मेर के मनई परा बाटे, आजो के जमाना में यहाँ सब एमहा कुल में विश्वास करत हैं। सानित रहो भैया, भले तनका देर लागत बा, लेकिन नौकरिया तो मिलबे करे। हाँ रे माई, उ तो जनबे करित है, पढ़ा लिखा है, नौकरिया तो मिलबे करे, ना कहूँ ठिकाए हमहू अपन दिल्ली बम्बई चला जाब, जैसे भैया लोग कमात बाटे हमहू कमाब। ई केकर फोन आवत है दादा, देखी तो के हुए, अब तो फोन वोन आवत है, डेरिये लाग रहत है। माई हमार हुए, देखी का फोन करत बाटी। हेलो, हाँ माई कहो। ई कैसा होई गए? हाँ, अच्छा, का करबू माई, भगवान के नाव लिया, अब कुल उन्हीं ठीक करिहैं। हाँ, भैया के कमवा छूट गए। अरे दादा रे दादा, कहा माई इनसे देखित है कुछ मदद कर पावे तो। हाँ, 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 भौजी से कह दियो हिम्मत से काम लिए, जे भगवान छोरे हैं वही फिर दीहैं। हाँ माई, का करबू, जनबे करत ही अपने हियाँ के, हम तुहे कुल बताएन है कौन मेर का होत बा, का बताई। अरे माई, यह जान जो हमार तो दिमाग पगलाए गए बाटे, समझे में नाई आवत ई कुल का होत है। हाँ, हाँ, ठीक है माई, हाँ ठीक है, रखो, हम देखित है कहियो टाइम निकाल के आइब। हाँ ठीक है, चलो। हाँ। का भे दुलहिनिया, का होई गए? अरे अम्मा, का बताई, चारों ओर से एकदम जान जाओ आफत आए है। भौजी के पेटे में 6 महीना के लड़का रहा, पेटवे महिया मर गए, ओका ऑपरेशन कइके निकारे पड़ा। हाँ, भैया के नौकरियो छूट गए, अम्मा के पथरी भय बा, कहत रही कुछ पैसा के इंतजाम हो पावे तो अपन जौन है मदद करो। अब का बताई अम्मा, हमार तो दिमाग चकरान है, अब तो छोटकी ऐसे चली गए तब्बो कुल बिगड़ते बाए। अबहीं तक तो यहीं रहा है, अब नैहरों में सुनाए लाग। पनौतिया शिफ्ट होई गए जिज्जी, जब तक हियाँ रही यहीं पनौती लाग रहा, नैहरे चली गई, नैहरे में सुनाए लाग, ग्रह नक्षत्र कुल घूम ही गए। हमार नौकरियो तो नाई लागत बा भौजी, ओका का करबू? अरे बपई, अबहीं कई दिन भय उन्हें घर छोड़े, तू चाहत हो आजे कुल ठीक होई जाए? हैं, टाइम लागे भैया, लेकिन देखे कुल सही होई जाए। लाओ अम्मा, हम इनके लगा फोनवा कइके पूछी, जो धरे हुए 40-50 हजार रुपया भेज दिए हमरे नैहरवा। हाँ दुलहिन, पूछ लियो बच्चा, बुरे वक्त महिया अपने परिवार कामे आवत है। मलकिन, कहूँ फोन न करो, हम खुदे आई गएन। ई अचानक कैसे आई गयो बेटवा? हैं, आवत रहे एको दाई फोन कइके बतइबो न किहो कि आइत बाए। का बताई रे माई, हम कहेन घर मा वैसे इतना टेंशन वाला माहौल चलत बा, का बताई। अब जब घरे पहुँचब तब्बे सबका पता चली। का पता चले? कामे से निकार उठेन मलकिन, बताओ, जहाँ हम 15 साल से नौकरी करत रहेन, अचानक सेठ कहिन फायर करित हैं। आए, न कौनो गलती न कुछ, बस एक ठो कागज पकड़ाए दिन, कहिन कि जाओ अब यहीं से। और यह इतना नाई, 3 महीना के पगरियो नाई पाए बाटेन, कौनी मेर बम्बई में दिन काटेन हम ही जानित है, पाई पाई कहिया मोहताज होई गएन। पगरिया काहे नाई दिन? पगरिया नाई दियत रहे, तुहे केस नाई करे चाहत रहे। मने बताओ, काम करवाए लिहिन, तुहे पैसवे नाई दिहिन, और तू भल भय वैसे चला आयो। उन्हें नास काटो कहिया है जो माई बटोरे उनके किया परे। का केस करी मलकिन, सेठ महाजन से लागे भरे के नाई है, आवा नाई चाहत रहेन, लेकिन हमारे एक ठो दोस्त कहिस कि चला जाओ यार, गउँवे घूम टहल आओ, यहीं भूखन मरे ले अच्छा बाटे अपने घर ही चला जाओ। नीक किहो बच्चा हमार चला आयो। एकर मतलब है पूरे घर के जिम्मेदारी अकेल हमरे छगन के बप्पा के मूड़े माथे आइ गए हैं। काव काव करिहें बेचारू, अबहीं तो उनके तबियतो नाई सही है। दुलहिन काहे चिंता किहे है बहिनी, जैसे अच्छा दिना कटा है वैसे बेकरको कटि जाए, बस परिवार सथवा रहे और काव चाही। भाग सारे नहीं के, भाग, भाग यहाँ से। ये गाँव मा जितना मनई ना हुइहैं, ओकर चार गुना ज्यादा कुकुर बिलार है। तबाह होइ गए दादा, जब से ये गाँव मा यहाँ कदम रखेन, तब से दौड़ते बीतत बाए। हे माँ, माता जी, हम काव देखित है? काव देखत है मलकिन, हम होई तोहर प्राणनाथ पति परमेश्वर। हे स्वामी, उहे तो हमें सदमा लागी गए, कैसे आप अवतरित होइ गयो? का करी ना अवतरित होइ जाई, 6 महीना से फांफा मारित है बम्बई अस शहर मइहाँ, हम कौनी मेर अपन समय काटेन है, हमहीं जानित है। आए रोडे पेन बेच के अपन खर्चा चलाएन है। तब कहो छगन के बप्पा, उ जौन 15,000 रुपया महीना घरा भेजत रहो है, उ कहाँ से आवत रहा? आए मने पेन बेच के केतना तू कमात रहो? हाँ भैया, मने बताओ, जब 6 महीना से तोहार नौकरी चाकरी नाई लागत बा, पैसवा कहाँ से दियत रहो? उ तो हमरी सही ना परियु माई, अपने दोस्त से इकट्ठे 3 लाख रुपया कर्जा लिहे रहेन, और वही में से निकाल निकाल दे दियत रहेन। का करी, हम जैसे कही घरे चला आई, तुरंते तोहार पतोहिया हमें गरियावे लागे, मजबूरी में वहीं परा रहि गएन। लेकिन अब जब हमरे लगे आना दाना ठिकाना नाई रहि गए ना माई, हम सोचेन अब चाहे केहू मारे और चाहे गरियावे, लेकिन घरे जाए के है तो जाए के है। भौजी, का हुए, तू काहे हमार पैकर्मा करत बाटियो? पैकर्मा नाई करित है भैया, हम देखित बा तोहार इतना भयानक एक्सीडेंट भय रहा, कहूँ चोट चपेट नाई देखात बाए, आए कहूँ निशानो नाई बना बाटे, का होई गे तोहार कुल चोटिया? एका नास काटे का हैजवा माई बटोरे कहे रहेन एसे कि अबहीं एक आध महीना ना आयो, जैसे इतना दिन काटे वैसे एक महीना और अपन वहीं परा रहो, लेकिन माने नाई, चला आए मुची दुआरे। जो केहू पता चलि गए तो इन्हें नास काटू कहिया तो हम राम दे कही तो मारी डारब। हाँ तो भैया बतायो नाई, कैसे तू इतना जल्दी ठिकाए गयो? अरे भौजी, गाँव थोड़ा हुए, शहर हुए, शहर हुए बम्बई। अरे भौजी, हम जेजे हॉस्पिटल में भर्ती रहेन, जौन भारी हॉस्पिटल बाटे, 40 बीघा भरे में बना बाए, और जौन महंगी महंगी सुई दवाई होत रही भौजी, का बताई। यह मेर चोटिया हमार हेरान, अब तो हमही के नाई लागत कि हमार एक्सीडेंट भय रहा। लेकिन तब्बो भैया, इतना जल्दी यह मेर ठिकाए गयो, कहूँ तो कुछ निशान बने रहे चाहत रहा। कहो जीजी, मर्दा हमार सही सलामत घरा वापस आइ गे, तुहे नीक नाई लागत है, आए बड़की सीआईडी बनी बाटियो। अरे ऐसन बात नाई है बहिनी, काहे नाई नीक लागत बा? घर के परिवार हुए, ठिकाए गए, अच्छे है, लेकिन का है तनका मन के तसल्ली के लिए हम पूछत रहेन। कहो दुलहिन, छोटकी पतोहिया घर में नाई बा, तब्बो कुल बेकारे होत है। और रही तब्बे कौन बड़ा नीक होत रहे, ऐसे अच्छा है कि ना रहे उहे ठीक है। दुलहिन तोहरे सब लइ जा बच्चा अपने अपने परिवार के हियाँ पानी पत्ता पियावत जा, हम तनका चली जाई मंदिर होइ आई। ये दुपहरिया में मंदिर का करे जात बाटियो? दुपहरिया से का मतलब है दुलहिन, जब मन कहे तब्बे चला जाओ। चलो ठीक है अम्मा, तोहार मन कहत बा, जाओ चलिन जाओ। हम्मे तो इनके दोनों प्राणी के ऊपर डाउट होत है बहिनी, पता लगाए के रहब आखिर माजरा का है। हमरे बिट्टी के बप्पा बम्बई रहे, इनसे भल भल पूछा कि कौने हॉस्पिटल में भर्ती हो, लेकिन ये नाई बताइन। आज जब घरे पहुँचा है तो कहत है कि हम जेजे हॉस्पिटल में भर्ती रहेन। कुछ तो गड़बड़ है, पता तो करही के परे। हेलो, हाँ भौजी, हाँ हाँ, जैस तू कहे रहू कुल वैसे किहन है, यह जान जाओ सब प्लान के हिसाब से होत है। हाँ, लेकिन तो भौजी जब से छगन के बप्पा घरे आए बाटे हमरे डेरिये लागत बा, कहूँ यस ना हुए कुल गड़बड़ होई जाए। अरे हाँ दादा, कहे रहेन उनसे कि अबहीं घरे ना आयो, 15-20 दिन बाद आयो। हाँ, लेकिन माने नाई, चला आए, और केहू तो नाई भौजी, लेकिन जिज्जी का डाउट है, वही हरदम आगे पीछे लाग रहा थी। हाँ, लेकिन एक बात माने के परे भौजी, अगर कौनो चीज पूरे मन से चाहो, उ मिलत जरूर है। मने बताओ, इतना इतना कुल खेल खेलेन, वही भगवानो हमार साथ दिहिन। हाँ, एक दुई हादसा संजोग से अपने मने न होई गए, हमार तो कुल औरो ठिकाई गए। ई झलियम कैसे बैठ के बतुआत बा, सुनी तो के हुए? उन्हें घर से निकरवाए तो लई गेन भौजी, अब गोर्रो हियाँ देखाए न परे, बस यह जान जाओ कि यही में हमार भलाई है। अरे नाही बड़की जीजी से नाई उतना डेर बाटे, फकफकई है, जौन मन मा रहे सब जानी जात है। हाँ भौजी, डेरिया तो वैसे हमें गोर्री से रहा है, वो बड़ी होशियार रही। अच्छा, तो यह बात है, सारा सांग इनके रचा हुआ रहा। डाउट तो हमें पहले रहा, आज कंफर्म होई गए। अब ई कुल सबका पता चले चाही। मने बताओ, अपने स्वार्थ के लिए केहू के घर बर्बाद कर दिए। ऐ, हम तो जानी कि सही में कुल हुअत बाए। ये हमें भड़कावा करत रही, बलाई थे सबका, सबके सामने इनके पोल पट्टी खुले टाइम I गए है। अम्मा, ए अम्मा, बिट्टी के बप्पा, देवर बबुआ, कहाँ है सब जने? हियाँ आओ, तनका हियाँ आओ। हाँ, अरे भौजी, फोनवा रखी थे, जीजी हमरे आई गई। अरे मोरी माई रे भगवान, कहूँ यस तो नाई ये कुल जानी गई। का भय रे दुल्हनिया, का चिल्लात है? कहो करियठा, हम अम्मा का कुल बताई कि तू अपने मुँहे बतैबू? का जीजी, का हम बताई, का कह दिहन? झूठ ना बोला बच्चा, जौन तू कहानिया अपने भौजाई के साथे मिलके रचियो है, हम कुल सुन लिहन है। अब अम्मा कहिया सीधे कायदे से बताइ दियो काव काव किहो है, नाहीं अब्बे हम बताइब। तू का कहती हो जीजी, हम कुछ समझी नाहीं पाइत बाए। ठीक है, तू नाहीं समझ पावत बाटियो, हमहीं बताइ दीत है सबका। का भे दुलहिन, का बताइ देबू? अरे अम्मा, तोहारी करियठी पतोहिया बड़ी होशियार है दादा, जितना जितना कांड घर मा भय है, कुल यही करवाई है। अब ई कुल तो हम नाहीं जानित के सब का किही अम्मा, लेकिन ये और इनके भौजाई मिलकर सारा चालबाजी खेली है। ओहो दुलहिन, का किहू है, बतैबू कि ना बतैबू? सोझे मुँहे नाहीं मानत बाटी तू, खाली हमें आज्ञा दियो, अब्बे इनसे हम कुल कबुलवाइ लीत है। अरे नाहीं जीजी, हम बताइत है, बताइत है। हाँ, बताओ, का किहू है, काहे ई कुल किहू है, ई बताओ। का बताई अम्मा, जब उ घरे आए तोहरे सब एतना ओका माने मोहाए लागिउ रहा, ओकरे सामने हमार कौनो उ नाई रहि गए रहा। अब जिज्जी तो बड़ी रही, यह नाते सब इन्हें मानत रहा, उ छोट रही, यह नाते सब मोहात रहा। और हम मझिले भैया सीताराम होइ गए, यही नाते हमें ओसे जलन हुए लाग। और तोहरे चप्पल से लइके, गिरे से लइके, जिज्जी के बेटवा चोटान, और छगन के बप्पा के एक्सीडेंट भए, उ कुल हमरे किया धरा रहा। लेकिन हाँ अम्मा, इनके दुकानी में जौन आग लागे नंदोई के, उ हम नाई करवाएन है। हम नाई जानित कैसे भए, और जौन जौन नौकरी सबके छूटे, वो हमें नाई पता है। बस ये इतना जान जाओ अम्मा कि कुछ हम किहन, कुछ भगवान हमार साथ दीन। अब कुल संजोग वही महिया बैठे चला गया, तुहें सबका सही विश्वास होइ गया कि उ पनौती है। अब खाली इन्हीं के ना समझो अम्मा, तोहार बेटउओ उतने गुनहगार बाटे जितना ये बाटी। मने बताओ, एक्सीडेंट जैसन इतना बड़ा खेल खेल गए ये दोनों परानी। और तब्बे तब्बे बिट्टी के बापा उनसे पूछा किहिन कि भैया बताओ कौने हॉस्पिटल में भर्ती हो, हम चला आई तुहें देखे। लेकिन उ मर्द कोर्ट करमे नाई कबूला। जब घरे आए तो कहत हम जे जे हॉस्पिटल में भर्ती रहेन, इतना बड़ा ये सब पापी है। जाओ छोटकी भौजी, तू इतनी गिरी हुई हो, हम नाई जानत रहन। मने बताओ, अपने स्वार्थ के लिए तू हमार घर बर्बाद करवाए दिहू आए। हम अपने मेहरारू कहिया घर से निकाल दिहन। सबसे बड़ा पापी तो हम हैं, जौन अपने लक्ष्मी अस मेहरारू कहिया घर से भगाए दिहन। चिंता ना करो दुलहिन, जैसे हमार लक्ष्मी अस पतुआ है घर से रोत गावत गए, वैसे तू और तोहार मर्द है घर से जाबो। अरे नाई अम्मा, हम तोरे हाथ जोड़ी थे, गोड़े गिरी थे अम्मा, यह मियन न करो, हमसे बहुत बड़ी गलती भय। अरे अम्मा, कहबू तो हम पूरे गांव समाज के सामने छोटकी से माफी मांग लेब, लेकिन यह मियन न करो, हमें घर से न निकारो। गलती खाली इनहीं से नाई भय है अम्मा, सबसे भय है। हम कही तो सबका चल के छोटकी से माफी मांगे के चाही। हाँ अम्मा, बिट्टी के बप्पा सही कहा थे, इतना दिन बेचारी हमरे सबके साथे रही, कबो ओकरे मन के भावना नाई समझा गए। मने बताओ, हरदम जिज्जी जिज्जी कह के आगे पीछे लाग रहत रही, हरदम धुतकारा करत रहेन। गलती तो हमहू से भय है अम्मा, हमहू चलब माफी मांगे। अरे दादा, हम कही था तोहरे सब माफी मांग लेबो, तोहर पतोहियो चली आए, कुल ठिकाए जाए, लेकिन हमार का होए, हम कहाँ जाई? आए, हमार तो कुल वैसे बिगड़ गए। तू अपने घरे चलो मलकिन, और का होए, हमहू पगलान रहेन जौन अनौती पनौती जैसन चीज पे भरोसा कैली है ना। अरे गुड्डू के बप्पा, तू हियाँ कैसे? मोटरसाइकिल से आए हैं अपने मेहरारू के ले जाए। लेकिन तू तो हमसे कहे रहो 3 लाख रुपया लेबू तब तुहे हम आने आइब। अरे मलकिन, माफ कर दियो यार, तोहार कौनो गलती नाई रही, हम ही पगलान रहेन, अनौती पनौती मान के तुहे घर से भगाए दिहन। जब से तू हमार घर छोड़ के आए बाटी, यह जान जाओ कि हमार पूरा परिवार बिखर गए। चलो मलकिन, माफ कर दियो, यही लगते चली चलो हमरे साथे। जाओ बच्ची, दामाद बाबू इतने प्रेम से तुहे मनाए आए बाटे, जाओ अपन घर परिवार देखो। माई हमार कहत हई, यही नाते हम तोहरे साथे चलित बाय, नाई हम जाइत ना, एका जाने रहो। अच्छा चलो ठीक है, माइन के कहे चली चलो, लेकिन चलो। तब जाई माई? हाँ बच्ची तू जा, हमरा सब जाई अपने छोटकी पतोहिया का लेहे आई। का रे बच्ची, दामाद बाबू के फोन वोन आए रहा कि नाई? का कहत है, कब ले अइहैं तुहे लइ जाए? नाई अम्मा, केहू के फोन नाई आए रहा। फोन करें और चाहे ना करें, लेकिन बच्ची हो हरदम मुँह झुरवाए ना बैठी रहो, समझियो कि नाई? यह जान जाओ कि वो तोहरे लायक रहबे न किहे। यह मियन ना बोलो हो, अबहीं गाँव समाज में केहू नाई जानत बा कि इनके मर्द इन्हें छोड़े बा। जहिया सब जान जइहें, यह जान जाओ कि अपने सबके रहकुत न लागे। केहू के इतनी हिम्मत नाई है कि हमरे बिटिया कहिया कुछ कहे सुने, समझियो कि नाई? बिटिया, हम कही थे अपने बप्पा के बात छोड़ो, एक दाई अपने फोन कइके पूछो दमाद से कहिया आवत है तुहे लइ जाए। फोन करे काम नाई है सासू अम्मा, हम खुदे आई गए अपने मलकिन का लइ जाए। ई तू का कहत हो जी? तू तो हमें भगाए दे रहे हो, कहो रहा कि अब हमरे घरे ना देखाए परियो। काव कहन रहा, काव किहन रहा, ओका कुल छोड़ो मलकिन, यही लगते बैग उठाओ, चलो हमरे साथे। लेकिन तो भैया, ई चमत्कार भय कैसे? अब सासू अम्मा, एका कुल हमसे ना पूछो, बस यह जान जाओ कि बहुत बड़ी गलती किहन रहा, जौन लक्ष्मी का अपने घर से भगाएन, और लक्ष्मी कहिया भगाएन, ओकर फल भोग लिहन। दुलहिन, हमहू के माफ कइ दियो बच्चा, हमहू से गलती होइ गए। और खाली इनहीं सबका नाई रे छोटकी, हमहू के माफ कइ दियो, तू हमेशा हमार छोट बहिन बन के रहो, हम ही बड़ी नाई बन पाएन। अरे दादा, हाथ जोड़ी थे, माफी मांग के हमें पाप के भागीदार ना बनाओ, तोहरे सबसे छोट हैं, तू सब खाली हमें आशीर्वाद दियो। हाँ तो चलो दुलहिन, फट से तैयार होइ जाओ, चला जाए। अरे हम कही था समधिन, जब सब इतनी दूर से आए बाटियो, अब बैठो, खाना पीना खाओ, संझा होइ जाए तब जात जायो। नाई समधी, अब हमरे सबका चले दियो, घरहू सब अगोरत होए। चलो ठीक है भाई, तोहार परिवार हुए, तू लइ जावा चाहत बाटियो, हम का करे रोके जाई। जा बच्ची जा, बैग उठाए ला, तैयार होइ जा। देखो भैया बाबू लोग, हम तो अपन गलती सुधार लिहेन, लेकिन आपो सब देखो, अगर अइसन कौनो गलती केहू से हुअत रहे तो ओकर टाइम रहते सुधार लियो, नहीं परिवार बिगड़ जात है। और आप सब कहिया आज के वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। मीनू सिंह बहिनी, संदीप विश्वकर्मा भैया, सुनीता सिंह बहिनी, अंतिमा गौड़ बहिनी, गुलफ्शा बहिनी, सैंडी दुबे बहिनी, सोनू खान भैया, शुक्ला गुड़िया बहिनी, डिम्पल गौड़ भैया, आप सबके कमेंट करे के लिए, वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। शशि श्रीवास्तव बहिनी, अंकित गुप्ता भैया, कनकलता श्रीवास्तव बहिनी, सुमित्रा यादव बहिनी, रश्मि सुरेंद्र बहिनी, राधा देवी बहिनी, आयुष भैया, रोशनी विश्वकर्मा बहिनी, शिवांगी गुप्ता बहिनी, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। साधना मिश्रा बहिनी, मंजू साहू बहिनी, राकेश तिवारी भैया, त्रिशा चौहान बहिनी, निशा खरे बहिनी, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। आशीष कुमार भैया, दुर्गावती बहिनी, सविता तिवारी बहिनी, अंजू सिंह बहिनी, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। गौरव कुमार भैया, अलका उर्मिला बहिनी, रीना बहिनी, अभय जायसवाल भैया, नाबिल अंसारी भैया, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद।